मंगरू भाई, कितना ठंडी आज यार। सही कहती ते ना जान पाए एक ठो बात। कौन चीज? आज हम सोए के उठे, हमार घरा देखाबे नहीं करे। चला गए ना बाथरूम करे, देखाबे नहीं करे घरा जैसा है ना, तो हम यार दूसरे घर में घुसर गए। बस तू नहीं, अब हम सोए के उठे ना। बे? भाई का? और यार का बताई यार, पिंटुआ आवा रहा बम्बई से कमाए। भाई अभी ओका शायद 3 महीना भय गए। वैसे का हुआ था, मने महीना में 1.5-1.5 लाख रुपया कमात पूरे गाँव में है ओकरे टक्कर पे। 1.5 लाख? तब? यार कह दो मुँह लिहा चले। हाँ, चला जाए, आई हो तो ओकरे साथ हम चला जाए, तोहूँ कमाई लिहो। तो कौन ट्रेन से है? अबे आवत है, कहा रहा फोनवा लगाए रहा तब इनवा तो कहा रहा मानकापुर चला आयो, हमें लिहा चले हो। तो यार अभी लगाए ना, लगावत तो है, देखी का कहत है। देखो भैया। हेलो, हाँ पिंटू भाई, आइ गया? ठीक है, आई था, आई था। हमहू देखी रास्ता अपन, चाय पी जाई। पिंटुआ रे। हाँ बर्तन। ये बताओ कि कमवा उमवा चलत है बढ़िया? अरे भाई, इतना काम चलता था ना, दिन भर में 24 घंटा साइट पे ही रहता था। और एक बात बताई? हाँ। इते अंग्रेजिया अंग्रेजिया कम भोंक, गाँव में आए हैं, अवधे बोल। अरे भाई, मुंबई में रहत रहत आदत होइ गए, तब एक आध महीना लागी हमन गाँव वाला लैंग्वेज बोलत। अच्छा ब्रदर। हाँ। इसमें एसी नहीं है क्या? एसी ना पे कटहरवा रे। अरे पिंटू भाई, और का हाल है? How are you? ये का नहीं जानत ही, कलुआ हुए रे। कौन कलुआ? अरे 3 महीना रह के भुलाइ गया। कौन कलुआ भाई? बताओ रे। अरे वाह, दे चिकन नचिया गवा गिरा दिया, क्या पैसा और आएगा, सहारा चला गया। अच्छा, वो कलुआ हुआ जोन फेयर लवलिया लगावत था, तब्बो ना उज्जर हुआ था। हाँ, वही हुआ। तब और का हाल? तो भाई ठीक है। हाँ, सब ठीक है यार। तू भाई ना छो, महंगा है। महंगा है? हाँ। 3 महीना का शहर चला गया, महंगा है। वही एक सथवा सर गड़िया जोड़ाए रहा रे, ओकरे बिना तार चलते नहीं रहा, आज महंगा होइ गए। साइकिल से घूमा जात रहा, याद ना है? चलो भाई, तुम एरो गैरो के साथ यह सही कहा गया है कि पैसा है तो सब है। हाँ, घमंड देख लो। घमंड टूट जाई, रुको 2 दिन, 10 दिन रुको, पता चली तो है भैया, पता ना है। अच्छा बरदा, हाँ। गाँव में इतना गार्डन क्यों है? अबे, ई गार्डन हो कि आलू गोभी हो, तोका हम कितना समझाई? आलू गोभी। अरे मंगरू भाई, अरे? पिंटू, तू कब आयो यार? How are you? ये how are you का? नहीं जान पाए के हुए? कौन है? जब गउवन सदिया हुआ रहा तो सबसे पहले तोरे ही दुइ मिला प्लेटवा लेके पहुंचल रहे हो खाए कत्ती। अच्छा, वो हुए तो पहले पातर, अब तो ये सखुआ के बोटा। 3 महीना रह के आए, भुलाए गए कुल। एक काम करते, चल सारे ना जौने मिलबे, जौने ते बेइज्जत करे रहती, कौनो ना सही से ते बोले है। अरे भाई, शहर से आया हूँ अभी। बता दे। 2 महीना, 3 महीना रह के आए, भुलाए गए कुल ये। 7-10 दिन बाद मिलबे तो तोरे मुँह मुद दे। आओ तो बताई दे तू का। अब बतिया भुलाए जाबो तोरा पास। पिंटुआ रे। हाँ। बियर उबियर पीबे? और का? का पीबे बताओ? बैठो भैया, गरम गोदाम। हैं? गरम गोदाम लाओ भाई। ई गरम गोदाम वोदाम हमरे ठेना नहीं चलत है। बीड़ी चली, संगम चली, यही कुछ चली और कुछ नहीं। तब ई कुल थोड़ी ना पिए भाई हम। तो दुकनिया वाले पूछो काव काव है भैया? काव काव है भाई? काव है, है कैप्टन है, टोटल और संगम बीड़ी। और गुटखा मा? गुटखा मा प्लस है और कमल है और आशिकी। तो भाई हम लोकल सामान न खाब, रजनीगंधा से कम खाते ही ना है। कौन गंधा? रजनीगंधा भाई। रजनीगंधा ई का हुए भैया? कहाँ ले आए भाई छोटवार मोटवार दुकान पर? ये हमरे गाँव में यह एक ठो दुकान है, बहुत बड़ा मशहूर है भैया, और है ये ना है। तब भाई हमें बड़ा दुकान पर ले चलो, हमें ये ऐसे छोटवार दुकान पर थोड़ी ना बीबे यहाँ। उतर यार, जब सामान लेके रहा तो बैठो, बाहर ना बैठो। उतर भैया, उतर, उतर, उतर। यहाँ चार्ज लागत है, तो सामान लियो। उतरो, हटो। ये हमरे गाँव नियम बदल गए। चलो। जा, जा, जहाँ गरम गोदाम मिली, जहाँ पिए और रजनीगंधा तो का हो? कहाँ मिली भाई? 3 महीना भय आए थे ना, कुल भुलाई गए हो। चॉकलेट और टॉफी खात रहे हो, बताना है ना। और बीड़ी और आशिकी के रहे हो। हाँ, बिना रजनीगंधा हम ये बन। अरे, ई पिंटू में इतना घमंड होइ गया, सार अभी 3 महीना नाई भय है। हाँ। और ये खेलत कूदत रहा, देखा नाई रहे। हाँ, आवा ही 2-3 महीना रह के आए, कुल भुलाए गए। How are you कहा था यह? ओ, ये सिर्फ साथ लात है, वहाँ बम्बई से नहीं, तीन कड़ी याद करके आवा है। हाँ। How are you कही, कहू कुछू कही, और जान पे हमन के देखे थे, पहचानते हैं। हमहू कैसे आवा तो कहा जैसे सेखुआ के बुअट्टा, हमें पहचानते ना है। टेंशन ना ले, बस रुक जा, 10 से 12 दिन के बाद है। हाँ। मंगरू भाई, का हाल है? ठीक है। और भाई, तहार का हाल है? हम काहे बताई, तू हमें पहचानते ना हो जब। ई कहाँ से उपराए परे हो पिंटू? लाओ, आशिकिया लाओ भाई, तुम। भाग रे, भाग। आए भाई, रे। तू ही दे दे भाई। तू रजनीगंधा खा, तू हमें पहचानते ना, हम कैसे दे दी तू? वो कुल खतम होइ गया भाई, आज। गरम गोदाम मांगत रहे हो, रजनीगंधा मांगत रहे हो, तो ये कैसे आस्की आज मांगे लागे हो? तो हम ही ना है भाई, जे जे कमाए का हो तो सब ऐसे करत है, तनी मत दे दो, का हो जाई? भाग इसे, भाग, भाग, चल ले। सार हमन का पहचानते नहीं रहे, आए हैं मांगत है बीड़ी सिगरेट। यार, ऐसा है धंधो बहुत स्लो है, का बताई? ए भैया। का भैया? बम्बैया तमाकू है? बम्बैया तमाकू का करबे भैया? खाबे भाई। हम तो कहीं लेबर ओबर लगाए होबे तो का खत्ती ले जात होबे, घरा बनवावत होबे ना, कमाए का है। घरा कहाँ बनवाए भाई, पैसा ना उतना। पैसा में ना, अरे नवा नवा कपड़ा पहने, पैसा ना है तोहरे। तो यहाँ तीन जोड़ लइबे करे ना भाई, एक ठो इतना पहने ना, एक ठो आज पहने हैं। हाँ, हाँ, और एक ठो काल पहन ले, बस खतम हो जाई। हाँ। तो ला भाई, तमकुया दे दियो। ना तो हमरे तमाकू ना बिकात है, रजनीगंधा बिकात है। रजनीगंधा? हाँ। ना भाई, मैं तमकुए चाहिए। तब कही तो है यार, रजनीगंधवा जोन मांग रहे हो तो ले आए रहे, तो ले लियो ना, लेखो तो। अब ना ले पाए भाई, अब आई फिर तब लेबे। ला तमकुया दियो यार। गरम गोदमो ले लियो। ना ले पाए भाई, बीड़ियो चाहत है, बीड़ी दे दियो। बीड़ी ना, बीड़ी अब ना बेचित ना, गरम गोदमो ले आना, वही बेचित तो जब से तू कह रहे हो। तो भाई मजाक न करो यार, लाओ मैं आस्की दियो, हम खाई जाई। आस्की? हाँ भाई, आस्की दे दो, कुछ दियो यार, खाई। ना, आस्की ना है हमरे, कही तो रजनीगंधा लाए हैं, वही बेचित है यार। वह रखा है भाई, मस्ती ना करो, दे दियो। कई रुपए के दे दी, बताओ? 5 रुपए के दे दियो। ला पैसा। पैसवा ना है भाई, लिख लियो हमरे नाम पर। तो भाग जा सारे, ना पता रहे, हम मुंह मार, भाग यहाँ से सारे, भाग। आई तो भाई ले लियो। ना आइबो तो फिर वह अंग्रेजी झरबो, भाग जा तो ऐसे ना बे, हम मरबे करब तो हम। अपना ना खा तो मैं किम दे दियो। ना ये सारे दारू शराब पिए है तेरे, गंधा थे मुहा। काका, का हाल है? अरे और हाल चाल ठीक है बच्चा, अपन बताओ। और घर के हाल चाल? बहुत ठीक है, लेकिन वो इतना जात रहे हम गोहरान तो बोले ना ही रहा। वो जल्दी में रहनो है काका, आस्की रखे हो? आस्की? हाँ। रजनीगंधवा का बा है? और गरम गोदमवा का बा भैया? वो डॉक्टर मना कर देनी, रिएक्शन हो गया था। अच्छा, जब नवा नवा कमाए के आवत हो तो मर के करोड़पति रहत हो। अब आज आस्की खाए के पैसा ना रह गए, तब तो रजनीगंधा मैं खाऊंगा। साइड हो जाओ तुम। हुए काका, आस्किया तो लाओ। जाओ मसाला लेके आओ, तब खवाई आस्की। है काम? हाँ, है काम का। तसला मसाला लेके आओ जाके। तो कै रुपया देबो? कै रुपया देबे? आस्की देबे और कै रुपया देबे? आस्की तब ना करब काका, ये आइरू गैरू समझो। यही एटीट्यूड तोहार रही गो, जो बढ़िया के ना आज भिखारी बनाई दी। कमाई के जब अइबो शहर से ना, तब कहबो, "मैं तो इधर रहता हूँ, उधर रहता हूँ।" 1000 रुपया दियो तो करब। 1000 रुपया? और का, 2000 रुपया करत रहे हम वहाँ। जे जे जहाँ पता ही मसाला हुआ ला, 1000 रुपया के घूम पावत है, लेबरी। चलो, 50 रुपया दे दियो, पाई। हाँ, चलो, ले लो 50, चलो। तो का करे के है? ना मसाला निकाल, का करे के है? देखो, हैरान ना जाए, भाग ना जाओ, लेकिन। पहले आस्किया खवाई दो, काका, हम जाई। रजनीगंधा का की हो? लेके आओ मसाला, तब आस्की खवाई। पैसे। कमाए के तो ना पता कौन ये का बे पिंटुआ? ए पिंटुआ, हे, हले गरम गोदमो, हले। हले भैया, हले रे। अरे वे गरम गोदाम खाए लायक ना है, वो तो आस्की बिका है। लाओ काका, ना तो 50 गरम गोदाम खावा ना जात, पिया जात। अरे वे आस्की बिका है, आस्की खाए मांगे रहे। हाँ। लाओ 50, लाओ। काम करे लाग काका तो ही लगा। 50 रुपया दिन भर कराया ना है। हले, हले, रजनीगंधा नहीं भाई। अरे, आए रहा तो फेंके रहा रे। हम काम लगाए भाई अपने घर में। सही से करे। How are you कहाँ चला गए? सही से करे, प्लास्टर सही से होए के चाहिए। लेबराई करत है। हाँ भैया, हे, कहाँ ले लो? आस्की आ लो।